कहाँ गई? ई पता नहीं भूसा बिदा मनइया बोलावे गई बा, का कतौ चली गई, कौनो से मिले उले या कौनो के संगे घूमे। अच्छा, वाह, बैठी है, बहुत आराम से बैठी है, तुमका देखी तो। का रे, ते बैठ के मोबाइल देखत है यहाँ? का भा? ते गए रही मनई बोलावे ने, मनई गए रहे भूसा बिदा। अच्छा, हाँ, हाँ दीदी, हमरे ध्याने से उतर गवा, हम गई रहे ओके बुढ़वा के बुलावे, बाकी उ कहेस कि तू चला, हम आवत है, अबहीं तक आए ना आए। बुढ़वा के बुलावे? हाँ। कौने बुढ़वा के? अरे उहे का नाम हो उनका, जन तोहरे उछिनरहा बुढ़वा के? उछिनरहा? ऐसा लगा तोके पता नहीं छिनरहा कि ना छिनरहा। का जानी, सुने है, अब कभो आँखी से देखे ना अरे है, बताओ, ते कौनो काम करे बिदा जाबे, तोके भुलाई जाबे, ओके ध्यान से उतर जाए? तो कौनो मन से दिमाग से काम करत ही ते? ध्यान से, ध्यान रहा। उ बुढ़वा हमके कहेस ना कि तू चला, हम आवत है, त इही के नाते हम यहाँ बैठ के जोहत रह गए, तबे हमरे ध्यान से उतर गया। ई बताओ, उ छिनरहा बुढ़वा का करे बोला लिया, और कौनो मनई ना मिलते रहे? ओसी का मतलब बा कि उ छिनरा बा कि बहतरा बा कि का बा, का ना बा? बाद ही पता चले छिनरा बा, बहतरा बा, का पता, का मतलब बा? छिनरपन उनरपन कुछ ना करे। उ हमसे कहेस कि पतोहू के बहिन, तू चला, हम आवत ही तोहरे पीछे पीछे। हाँ, तो तब पीछे पीछे लखा, पीछे पीछे लखा, ये खटिया छोड़ा, हम जाते सुते, और यही मोल भाव कइ लूँ, तब हमर लगे लिया काओ। खटिया ही रहे दे तू ना, हम आराम कुर्सी पे बैठे ना, आराम करा, लखाई खाओ ना, बैठ के लखत रहा। खटिया छोड़ा, जाती सुते। ठीक बा। भाई, गाय नाय नदी गाड़ा गुस्सा लागत ना, अब चलब घरे। जाए दुनिया धरे। ए, ए, बच्ची, कहाँ जात हऊ? भूसवा तोहरे हौ ना? हाँ, भूसवा हमरे बा। और ई बतावा, तू कब्बे का हमें कहा है कि तू चला, हम आवत है, कि तू आया काहे कि नाय? अरे, काउ बताई, इतना घाम लागत रहा ना। पता बा, हम कब से यहाँ बैठ के जोहत हई? तो चला, कौनो बात ना है, भूसवा हो गई है का तोहार? हाँ, बुढ़ऊ, ऐसे बैठा, वैसे ई बतावा कि अरे, कुर्सी लेके कहा था बैठा? हाँ, तो तोहे देख के बैठे के चाहे ना, नीचे बैठे के अरे, तो कुर्सिया यही रहा, हम सोची बैठ, मतलब बुढ़वा के नीचे बैठेबू ना? और ई बतावा, ई कहाँ से ऐसन तू छाता लेके आई है? ऐसन लागत जैसे कइयो साल पुरान। हाँ, तो पुरान है ये, जब हम 5 में पढ़ते रहे, जात रहे, पानी बरसत रहा, तब के हम खरीदे है, अबहीं तक एके चलावत है। आज तक तोहरे गरीबिये चली आवता। गरीबी ना, बहुत अमीर हम है, तोहे का पता? ऊ तो देखात तोहरे कपड़वा से, तोहरे छतवा से। अरे, तो हर दिखावा चीज के अंदर जान तू, ऊ क्वालिटी नहीं रहत। बादर जितना गरजत हो, उतना बरसत नाहीं। अच्छा, चला ठीक बा, हमसे ओसे कुछ लेना देना नाहीं बा, तोहे भूसा लेके बा ना? हाँ, हाँ, तो भूसा चला। लेके आवा, चला अब। चला। बड़ा घाम लागत सरवा। अरे, तो ई कौन तोहार कहे कि घाम रोक ले, जूने के संगे संगे लेके। अरे, बहुत घाम, तू जनबू। वैसे अरे ठेला जिन, देख लेते हैं। कहा थे जल्दी जल्दी चला। हम देख लेते, तू वही रहा, शांत रहा, हम बताई देते ही ने। ई तो हमें लागत होए 2-3 हजार के भूसा, एक 1000 बताई के ले ली। कुछ कहा है का? नहीं, आवा वही बगल में आवा। का तू यहाँ से वहाँ घुमावत हा बुढ़ऊ, तोहे लेग बा कि नाई लेग बा, बेवरा बतियावत हा। भूसा त मान ल चला जवन हव हव, ई कहत रहे। कैसन जवन हव तवन हव, इतना बढ़िया भूसा हमार बा, कइयो जने ग्राहक लगा रहन। अरे बड़ा बड़ा सार फाँक के रख दे हव गई। 4000 मिलत रहा एकर, तबो नाई देहे। हम कहे जब तक 5-6 हजार रुपया न देही तब तक बेचब ना। 4000 नाई, तोहरे के हम मतलब ई पूरा कूद का 2000 रुपया लगाई देत है और दे दे जानू। हम फोन कर देत है घरे। 2000 नाई बुढ़ऊ, देखा, 4000 में हमें मिलत रहा है, तब हम नाई बेची आपन, ठीक बा? देखा। अगर 5000 देबा तब हम देब, नाई तो हम आपन भूसा न देब। नाही, नाही, न तोहार न हमार, चला 3500 लगाई देते हैं। 3500 कैसे बुढ़ऊ? ऐसे बढ़िया तो हम 4000 में बेच न दे होइत, हाँ? तोहे 3500 में देबई। गजब बतियावत हो, घरे बोला के। हमें दे। हाँ? दे रच के छोड़ा। अरे, हमरे धूप लागत। छोड़बा रच के? अच्छा, तू देख ले भूसा तब तक के। हाँ, देख भाई, हम फोन करते, हम घरे रुका, बुलावत है ट्रैक्टर। बहुत तेज। हेलो। हाँ, तो धन लेके आओ बोरी बोरा। हाँ। ई बताओ बुढ़ऊ, तू के के फोनवा लगाए रहे? अरे हमार दुनो मेहररुआ रही, उन्होंने कहे बोरा ओरा लेके आवा। पैसे से बताया है कि 4-5 हजार रुपया में देत है? अरे 3500 देत है, कम नाई देत है जानू। तब एक काम करा, वाह देखा हमार दीदी सोझे सुती बा। हाँ। चला वही के लगे बतियाई ले। दा हमार है छतवा, हम चलत है ने। जा, अच्छा बतियाई लिहा। तो तू चला। तू चला, हम आवत है, बोरा ओरा हमें रखे के बा है, पानी ओनी पियब तब ओकरे बाद आइब। अच्छा आवा, ठीक है, आवा। 4-5 हजार रुपया हम आराम से बुढ़वा के चूना लगाए के बेचब। 2, 3, 2000 रुपया हम लेब, 3000 रुपया दीदी के दे देब रखे भी। अरे बाप रे, इहे सुती है इनका? छेड़ बोकड़ी साथे लेके सुती है। अरे साला, बड़ा बढ़िया मौका ई त है। ई मौका में चौका मार लेई हम तनी त। ई नदी काड़ा बुढ़वा का करता? एक नंबर लागत है नी तो। अबे साले। ई बताओ बुढ़वा। कैसा? अरे हम ना, ये नहीं लात मारी लागत का? लात मारे, हम लात मारे? दीदी। आज तक तुम्हारे ऊपर गिर गया। नहीं दीदी, हम लात नाहीं मारे। पहिले सुन, हम एके बुढ़वा कहे कि तू जा, हमार दीदी वही सूती बा, ओसे मोल भाव कइ ला भूसा के ना। त ए आए ना त हम देखे तोरे खटिया दुनो एक गोड़ इहाँ, एक गोड़ इहाँ, कहे कि तोरे ऊपर चढ़ा रहन, तब आए, तब हम एक लात मारे। नहीं, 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 तो झूठ। अब तभी तक कहा रहे छिनरा बुढ़वा है। हम थोड़ी ना जानत रहे कि इतना छिनरा है। ऊपर चढ़ा था। का करे तू झूठ बोला था, तू ठेले ना होतू तो हम गिरे ना होई। जा अपने अन्ने दुनो रंडी मेहरारुअन के कसम। उन्हन रंडी ना है, उन्हन हमसे बियाह कर रंडी आई है, रंडी ना होती तो तोसे बियाह हमारे न करती उन्हन। देखा, देखा पतोहू समझाए देन है। समझाए ना, तू कैसे ऊपर चढ़ रहा है? हाँ? कैसे आई? बताई, एहर हो, बताई, एहर हो तनका, एहर हो। बतावे, कहाँ से कैसे चढ़ रहा ऊपर? हाँ, तू हत कहा थे, बताओ थे ने, एहर हो। बताओ। देखा, हम छोड़ा, हमें छोड़ा, बताओ थे। अरे, भाग जाओ तुम। नाही ना भागब, देखा, ऐसे ही हम आए हैं और ये ऐसे तोरे ऊपर चढ़ गए, हाँ, तुम्हारा, देखा। तुम्हारा, कैसे मारे रहो, मारा? ऐसे ही मारे, ऐसे। ए, ऐसे। देख दीदी, फिर चढ़ा बुढ़वा। मतलब देख ऐसे। दीदी, देख, मार तैया बेटे चढ़ के। बतावे, तो बतावे। वही देखा है, बताई ना, नहीं मारी ना, तबे कहा थे हमने। तोहके कहे रहे चढ़े बिना के? देखा, मारे रहो तो ही तबे हम गिरे हैं ना। हम बैठे जात रहे, हम ऐसे, देखा, ऐसे ही आई थे, हम कही, "पतोहू उठ जा, हम आए हैं," ऐसे तो खटिया कही थे। का करे चढ़ा रहे? अरे, जैसे ऐसे बैठा है, तोहरे घरे ऐसे के कैसे बैठा रहे? तू बुढ़वा लागत है ना इनका? हम कहे छिनरा बुढ़वा जिन बोला। अच्छा, नहीं सुना, अगर तोहरे घरे केहू आए तो तू बैठे खटिया उठिए देबे करबू ना? तो जब देब तब बैठी ही, तो अपने मन से ही केहू सुता रहे ओकरे ऊपर बैठे लगी? अच्छा बताओ, कितना घाम लागत रहा? अच्छा, अब आपन मुंह बंद कइला, जौने बिदा आई है, उ काम कइला। आया है, ना घाम लागत रहा, यहाँ आया छाह। यहाँ आए के तुरंते घाम चाप लेहेस। देखा, तू सब बहुत गलत करत हो। अच्छा, छोड़ा, उ कुल बात, भूसवा बतावा, भूसवा। अब 10,000 क्या, किसे कहत, 3000 कहत रही? 3000 में कहत रही। अरे और वो नहीं। अपने छिनारिन मेहरारून के फोन कइके उन्ने रड़वन के बोलाए ना, कहत है कि चला आवत अन्ने बोड़िया लइके। देखा, तू ये इस तरह कहत हो ना, सही से कहा तनी। तो का कही? लाज लागत का? ई अच्छा ही बताओ दीदी, ऐसन छिनरा बुढ़वा से तो कौनो सीधी साधी लड़की से बियाह करी ना। अब जे रंडी बेहाया बेशरम बेस्या होए उहे बियाह करे ना। अच्छा ई बतावा, अगर तोहे अबहीं का कहिया तो बहुत बड़े नौकरी वाला और घरे वाला मिल जात, बियाह करबू कि नाहीं? काहे ना करब? हाँ, तब त हमरो पास अतनी प्रॉपर्टी हो गई, 100 बीघा खेत हो गई, दू ठे ट्रैक्टर हो गई। अरे राम रे, चला बस करब, इतना मत फेंका। उ कुल छोड़ा, उ कुल। नौकरी पे ना कही जात, कुछ मनई देख के कही जात है। नौकरी वालन के ना बुढ़वा रही है, तबो एकदम जवान लड़की मिल जाती है, 16 साल की। हमार चले तो हम न करी। हाँ, तो तू न करबू ना। हम करत हई, क्यों करे का? क्यों करे? क्यों करे का? अब है दुई ठे रंडी भी लइया के बैठाए हो या, अब है ना ये घात है या। अब है हम दो तीन बियाह करब तो ओसे तोसे का मतलब? तू सब भूसा आपन बतावा, बेचबू ना? 10,000 रुपया। तब कह के चला जाया। 10,000 रुपया में बेचाए, अगर बहुत पैसा वाला है तू ना, पैसा वाला तो बहुत तो है ये ना। तरह फालतू ना लुटाई जात। अच्छा, ये बताओ, तोहार भूसा जवन आगे फालतू लुटावत है। आगे हम आपन तोहार सामान देत है, तब लेत है, फ्री में नाई। तू अपन सामान देत हऊ, चल। अबे साले। उल्टा सीधा कभी गाड़ा नहीं, एकर आदत सुधरे का छिनरहवा के। नहीं तो के छिनरा ना हो ना, तो देख ले छिनरा। तो हम थोड़ी ना जानत रहे। तो तू का समझू है? का समझे हो? अब हाँ, गुस्सा लगवाई तो मार के तोहे बत्तीसे झाड़ देब। अरे नहीं, सामान कहते तो हमहू सामान ये ले आई है ना। सामान के मतलब हम सब कहे सा। उहे तो हमहू कहत है। तोहार निगाह हमेशा उल्टा ही रहत है। देखा, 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 मतलब तू निगाह हमार समझत हऊ, आपन निगाह नहीं देखत हऊ। तू सामान कहू तो हमार निगाह का तोहार बलात्कार करे है, तोहार रेप करे है, तोहरे ऊपर गंदी नजर बा हमार, कि तोहरे मेहरारू रंडियन की नहीं हम हई, बतावा, मिलाई बा उनसे का तोहार निगाह हमार गलत बा? कहाँ जात है? अब आई है तो बिना भूसा खरीदे। हाँ, हाँ, खरीद ले। पैसा दे। पैसा दे तुरंत। छोड़ा, पहले छोड़बू तब ना। ना, पैसा दे। छोड़बू तब ना। हथवा, हथवा कहाँ का? हथवा। देखा, देखा, पतोहुआ, पहले सुना, पहले। देखा, इस तरह मारपीट कई ना जात, कॉलर छोड़ा हमार पहले। शर्म ना आवत, पतोहन के सामने खटिया बैठा है। हमार तू पतोह हऊ? ए ना हईन। तो वो हमार पतोह है? काहे के गाँव के नाई है? हाँ? मेहरारू है ना, तू मेहरारू है हमार? तो ये का करे आई गऊ तू? मार, मार के गाड़ी के। मार। छिनरई के इनका रहा था। कैसन छिनरई? तू सब हमें समझाई ना, काहे मारत हऊ? तू जौने बिदा आई है, उ करा, 10,000 रुपया निकाला और चला निकला तो यहाँ से। पैसा हमें लेके थोड़ी ना आई है हम। कहीं नहीं लेके आया है। अरे शकल दिखाए बिना आई है। अरे तो जब गजब कहा था, हमार बियाह थोड़ी न करे आई है तोहरे सबसे कि शकल दिखाई। हम आए पहले पता तो कर ले माल सही है कि ना है, तब न ले। तो का करे, अपने मेहररुअन के फोनवा कइ के कह दिया कि चलिया अरे बोरिया लेके भूसा भर के लेके ओन्हा नहीं है तो पैसो मंगाए ले संगवा ना। पैसो नहीं कहा है। पैसो के बारे में तो ना कहे तो दीदी, फिर फोन कर दे ट्रैक्टरवा से, थोड़ा पैसो चला आए जानू। देखा, 36 ठे बहाना मत करा, तुमके अगर लेके बा भूसा, तो पैसा निकाला और निकला यहाँ से। और आज के बाद अगर काम रहे, तब यहाँ दिखाया, अगर फालतू दिखाईबा, तो तोहार टंगरी काट लेब हम। हम का करे आई? देखा, पतोहू हम कहत है, 3,500 रुपया देब हम तोहरे वही भूसा के। तब रहा है तो जा तू अपने घरे। अरे जान तू आगे एकदम गठीला, एत्ता तेत्ता सार फाँके है भूसा। एत्ता तो रहा, चाहे एत्ता तो रहा, 10,000 ना मिले जा। 10,000 में ना मिले? मतलब 3,000 में ना मिले, जा। जा, तब तू सब मतलब बेचे खाइए ना। हाँ, हाँ, जा, तू जा, हाँ। जा। ऐसा लागत अपने माई बहनी से धंधा करवावत है, खा 10-20 जने मिले, जो, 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 जो धंधा करी आओ। हमें लागत है तुम ही सब करत होबू, समझो। तो सब करते। ए दीदी, गाय मार दीदी, मार दी हम पकड़े। ए, देखा मैं मार, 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 मार दे। जबरदस्ती करब जरूरी। हाँ? जबरदस्ती करब जरूरी बा? तोहार सबका भूसा अपने गाड़ी में डाल दे, हम जात हई। आवा दादी, गाड़ी तोहरे गाड़ी में डाल दे। जो कहे अच्छा से आदमी लिया कल, बुढ़वा के पटाए के आई है। पटाए के आई है? आ तू है, मतलब का मेरे ना कोनो चीज भी तो पटाए है। बकचोद नहीं तो। अब हम रास्ते में जात रहे तो उहे नदी गाड़ा मिल गया, कहा था, हम पूछे कि बब्बा गाँव में कोनो मनई मिल जाई भूसा खरीदे वाले, तो उ कहा था हमें भूसा खुदिए जरूरत बा। जब बुढ़वा मिल गया रास्ता में, कह दे तो फ्री में उठा ले जा, ना बुढ़वा ले होता। जब उ हमसे कहे से कि हमके जरूरत बा, त हम कहे, "चला ठीक बा, घरे आके हमरे दीदी से बतिया ली है, और जौन जितना पैसा कहे उतने में लेके चला जाए।" तब कैसे 3,000 काहे लागू? त हम उहाँ पैसा के बात नाय करे रहे ना। पैसा के बात का करबू? फ्री में देख रहा ना, पैसा के बात का करबू? अब हम जाबे न करब, तू ही जाऊ अपन भूसा बेचे वालन खरीद। हाँ, त ले लू, ले लू, ले लू, पता लग जाए, ले लू जैसा। तनका सुता यार, तो सुतहु में उपद्रव मचाए देत गए। नदी गाड़े छिनरहवा के बुलाए के लिए हम थोड़ी ना जानत रही। अरे त हो, थरुआई ठीक हो? और गजोधर? और ठीक है, ठीक हो तू? हम तो ठीक है, तू आपन बता, तू कैसे है? आजकल दिखाता नहीं है। अले भौजी ता हो ना, मतलब थलुआइन, थलुआइन। हाँ, सड़ुआइन बोला करा। कौने ओरी से तोहके भौजी लागत? अले लोग भौजी थे मिलित, भौजी तहत, तहत भौजी चाहित है। हम न एकदम दालू यही ते नाते ना होते, इतना पलेथान यही थमे है, यही थमे दौलिया ही, कतिया कुल तलत न, ए दैया पाली अब का कली थे हम, दब दौलिया ही और कतिया आई जात है ना, तो जेतना भूथा, जेतना देहू लहत है ना, यही थमे तुल खरीद के रख लेत है। और जब महंगाई वाला थमे आवत है, तो महंगा दाम में बेच देत है आपन, उहे भूथा उथा खरीदत है। तोहरे, तोहे भले, तोतलाहा बनाए हैं, लेकिन तोहे दिमाग बहुत देहे हैं। अले तात हलवाइन। तो उहइ जात है ना, एक दने बोलाए हैं भूथा देखइ बिना, और जात है भूथा थलीदइ जानो। अच्छा, एक काम कइ देता ना हमार। तवन ताम बोला। करबा ना? अले तुरंत तलब तो हाल ताहे न तलब। सामने जौन भूसा दिखत है ना, हाँ, खेतवा में हाँ, हाँ, हाँ। उ हमरे भूसा बा, हाय। तोहले, हाँ? हाँ, ओके बेचवाई देता ना। हाँ? हाँ। हाँ वाला? हाँ। तो आवा देत ले हिला दे। चला। आवा, आवा। अब तक काम बन जाए। चला, चला, जल्दी, जल्दी। यही भुथवा है? देख ला, एकदम प्योर गेहूं के डंठी के भूसा बा है, एकदम एक नंबर वाला बा। गजोधर, यहाँ से देखा, लगे से देखा। अरे। अरे, ओमे का चला जात है यार? दादा, थलुआइन हम देख लेत है, तू टेंशन ता ले हो, हम देख लेत है, 1 मिनट रुक जा। बहुत बढ़िया बा गजोधर, माना चाहे मत माना, हमार भूसा एक नंबर के बा। ठीक ठाक त लागत है। काउ देखत है यार? तू थ ना। अरे उड़ावा मत, इतना मेहनत से दवाई के निकलवाए ठीक त है, त नम देबू? ओ हम नाही, अब हम ना बोलब, अगर फिर बोले तो फिर दीदी हम ही बोले। तैथन दीदी? एक काम करा ना, हाँ। हमार दीदी वहाँ देखा उधरे सूती बा ना, हाँ। चला वहीं हमरे दीदी से पूछ ला। तला तवन बात है, तोहला दीदी तवन बनत, आवा, आवा। हमहू चली? आवा त आवा, आवा, अच्छा, आवा, चला, चला। आवा, आवा। चला। अरे हे भौजी थाई नहीं। बैठ जा, बैठ जा। हाँ। जब देखा तब बैठे ही रहत। अरे भौजी, कैथन ए तले काले रहो। चोदई आवत है जैसे। गदा भौआ था, हम ए दीदी, तले तू बतावा। इनके जिन मारा करा, ए सही मनई है। तो हाई उल्टा पुल्टा खटिया बिछाई के सूती है। हाँ, तेल ऐसे तो क्यों सोवत है? आधा गोड़े खटिया फैलाए हो, आधा फैलाए ना। हाँ, वही थलवाइन तू देता, समझ दा तू हमार बात है, हाँ। ये तो हाल दीदिये हैं। हम कही था ना कि हम बहुत समझदार है। पागल है का? हम पागल ना समझित? हैं? लाज भैया हम दात है। कैसा मुश्किल से पकड़ के लिया है भूसा बेचवावे बिना। ते पतल तिलिया है। तो है के? हम मैं पतल तिलिया है। जैसे घरे से जात रहे। ई तातल था भौजी। अरे नेकरोम किरौनी हल गिरा, वो हमके निकाल दे। दादा भाऊ, त ई बतावा, तेतने में देबू? 8000 कहत है। 8000? तौनो बात ना हवा, 8000 रुपया, 8000 ना हम तोहे दे देत हई, मतलब। अरे नहीं, 8000 मतलब जैसे आगवा वाला 8000 के और पीछे वाला जौन हउवे उ 3000 के, जौन बीचे में खा उ 5000 के। ई है तब ना, तब भाई आपन बेच ला तू, ये तले थोली न पूला हम देत है, पूला बतावत है ती। अच्छा, देखा, पूरा कने 10,000 पूरा कइ दे, पूरा ले जा। नाही देता, 10,000 नाही दे, जब जितना मांगू है, तो कितना तू कहा था, कितना? जितना मांगिन है, 8000, उतना हम पूला दे देत है ना। कइ दे दीदी, कैसो, कैसो ग्राहक एक रुपया दे। हाँ, जिन तू जा। देता थलुआइन, कितना समझदार है। अले हम पागल है, सड़ुआ समझदार है तो हम पागल है। ला, तब दाल है। दीदी, तई झूठे ग्राहक भगवावत है दुआरे से। 10,000। तो हमार दम थोला, तैसे हमें पतला था। भाग जाओ के जाने। 10,000 के नहीं, 8000। 8000 में चला फिक्स बा। हाँ, हाँ, थलुआइन देता। 2000 दे दू हमके ना, बाकी के छह, एक कौन दे, एक कौन दे? 10,000 दे, 10,000। अच्छा, चलो, 9000 दे। अल्लाह, तब थलवाइन जा, तोहले नाते हम आए दिले हाँ, देते। जाए दे गजोधर जीजा, जाए दे तू। हाँ, ठीक है, जान तला, जा तो है। चल, सड़ुआइन कहिए उहे करबा, आज के बाद में दुआ लोग बची के अगर ई चल जाए अपने घर तक, बता देती। ई थोतला ती अंते नाते तोहल भूथा बेताई जाता, नहीं तो 8000 में तो ले आई, तब ना। नाते भूसा बेचाता? मतलब जैसे ये देथिन हमें बोलाई नहीं तू ना, दादा, दादा, 2-3 हजार या 5000 के बेताए। बुढ़वा कितने दानू? बतावा। तवन बुढ़वा? ऊ छिनरहवा, पी के दादा। वो आइल हन तय? हाँ। तब वो दादा, दादा, ओतल दाम 2000 लगाए हुई है बस। दानू? कहो गजोधर, हाँ? इतना पैसवा तू जेबवा में लइके घूमत है? हाँ, ई त आम बात है, बहुत पता था, वो देत आए, देहूँ ते और भूथा ते एक दर्द है। अब ये जात रहे, हाँ भाई, उनतल ता नाम हो गई, बलत ताली तत्ता ते, उनतल बलकारी। हाँ, वो नहीं ते, वो नहु भूथा थली दे के ला, हाँ, वही जात ले, उतर तू लत्ते मिलू, तब तो हल थल दे आए दे, नहीं तो हम तातले यहाँ आए, दानू। हाँ, काहे तक माँ बिसुगन हाथ ना? ए दीदी, इधर गजोधर बहुत पैसा वाला है ना, अगर हम बियाह न करे होई तब त इन्हीं से बियाह कर लेत। हाँ, तो ललचाही ते हबे करी पैसा पे, तब कर ले ना। दू दू बियाह कर ले, जैसे बुढ़ऊ का दू बीस होता, हूँ दूर कर ले। हमें थोड़ी ना पता रहा कि पहले आवत जात रहे, इतना पैसा वाले ने बियाह ना कैले। पैसा त हमले पात है, तो है, तू ही त हमें तात रहे, बियाह तले तलबई ना तलू तू त। हाँ, बियाह करे लायक बात भाई, किया तू तुरात है, आग ते बोले सहुरवे नहीं ना बता था। अच्छा चल ठीक है, 9000 दे ले जा। तोहले बात के ना होला। अरे तू हमार बात मनबा? हाँ, तो तोहार 8000 में लेके जा तू। हाँ, ठीक है, 8000 हमें तोहार 1 रुपया ना चाहे, तू आपन रख लो। हम 8000 तो देते ही, तहत है हम 8000। 2000 चाहे से ले लिए, चाहे मन कहे थो कर लिए, चाहे पैसे जिन लिए, उससे सुना। लूटा दीना थे। का 2000 रुपया में फ्री में दे देही का? हाँ, तो दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16। आ दूना 16, 8000 है। ले ले, ठीक है? दवाइयाँ ये दे दे तेरे 500। मतलब तैथन दवाई? कट करा, तू यहीं से जाओ अब ना। ए, एक्शन। तै दवाई हो दे 500। तैथन दवाई? अरे मनई लगाई जौन दाए रही। अले नहीं, इतना दे दे, थलवाइन के नाते दे थला, नहीं तो है। मगर मतलब एकरे ना देता था पैसे भुसवा के? अले उहै मतलब है नहीं, हम्मै देथिन लोटिन है, तबै हम नहीं तहे तला ले लेब तो हम कहाँ लोटी रहे हो गजोधर, ऐसन बोलत है तू? मतलब लोटै थे, लोटै थे। अच्छा, हाँ, रोके रहे। हाँ, हाँ, उहै। 500 देते सही रहता है, नहीं तो फिर दादा भाऊ तू अब इतना दे दे इतना पाई गई हो, हाँ। ले जा पेटी में धई दा अपने। ओ हाँ, मनई बोला ला, हाँ। मनई बोला तुरंत आप भूसा दबा ले जा। और उनके मनई बुला के अपन झाड़ू लेके आई है, कह दी हम हाँ, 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 नो। हाँ, तत्तल लेते ना, उ पंडित भैया ते धला आए दा। हाँ, वही ते भूता उनते थेते में हो गई। हाँ, उ नादा था, तुरंत एकदम नदवा के पहुँचाई दे। अले हाँ, तोहले आदमी के पैसा दे देबे, अले 10-12 कुंटल होए। अले दवन भी होए यार, लदवाए दे, भलवाई वलवाई पैसा हम तुल दे देबे। हाँ, ठीक है। तू ना देता? ऐसे बोला था तो हर बतिया समझ जात है नो सभे। देथे तू समझदार थऊ। अले थोला बहुत एहल ओहल होत है, नहीं तुले थम दे देता। हाँ, हाँ। अब देथे ता हऊ। वैसे एक बात कही गजोधर ना। बोना। देखे में तो तू एकदम ठीक ठाक लागत है, परफेक्ट एकदम लागत है। खाली है तोहार जौन जबनिया हो ना, बोले में हल्का से लड़खड़ात, का भगवान तो तुरतुरहा बनाए देहे है ना। तू ददबे बतिया, तू तो तोहन बताए न है थुनुए में कि हम लत्ते में दांत लहे, दिल दल है, हमार दिबिया तक दे, तबई थे दल बलाए दे। सही। 1 मिनट, तकतल वाला फोन तई दिहे। हनो, अले हाँ यार, लो नहीं ते धलवा, तोहन तहा थे पलदी भैया धले। हाँ, वहीं आवा। ठीक है, ठीक। इतना जल्दी निकलू गए न? हाँ, मतलब उन्हन पूछत रहन, तितावनी दादा आवे के बताई मैं तो वहीं हम बताए दे, धलवा आए दे। अच्छा। तला ठीक है, दाथी ने? चला ठीक बा, जा तब। अदल बुला न माना ते बात है। बोला। हाला हमने तनब ते 500 लेत ले। जाए दा, का रखी 500, आजकल के जमाना में जानते हैं, 500 रुपया में तो एक कपड़ा ना आवत। तपला वाली बात ता तल थो तू हल, ये थे और दे दे थे तो हैं। सलुआए लादा तू तेतना ना ते दानो तो हल। वैसे एक ही बात कही ना, जितना सब तोहके कहत हैं कि तू बुरा है ना, उतना तू बुरा है ना, तो दिल के बहुत अच्छा है यार। थाई बताए, अपने दिन ते बात बताई हम तो हैं। हाँ। हम तो है ना, तोहले, तहाँ तोहले दीदी धला? हमरे दीदी घर बदलापुर बा। बदनापुर? उहीं हम तोहई ना, तोदत रहे, लेकिन ना पइबई नातले धलवई तोहल, तबई नाते ना हम तो काउ कहा? आधा करम। तौनो ती दे हेला, हाँ हे, मतलब हेलत रहे। तो ऐसे बोला करा ना। दल है हमार लित्ते डाली उहीं। तोहले फोन आवता। हमार मोबाइल यहाँ कहाँ से आई गे? ई दीदी हमार ना गजोधर, तुमके एक ही बात बताई ना, हमरे हाथे में एक ही सामान ना रहे दे। मोबाइल रहे तो मोबाइल छीन के धइले, पैसा रहे तो अच्छा, या तकतल वाला फोन तला तो होते हम थल तंती थे बात तलम ना, अब दात है जानो। अच्छा, ठीक बा। फिर आया ना, हाँ, तला एक काम करा, हमार नंबरवा फट से लई ला, अबे भुसवा वाला आई जाए तो फोन कर दिया ना। हाँ, ठीक। बोला नंबर। 88, हाँ। 49, हाँ। 80, हाँ। 12, हाँ। 40। तला फोन तलब तो है ना? ठीक बा, जा। ठीक, ठीक। Bye, bye. 1000 रुपया मिल गया, एके चुराए के रख ले पहले, नहीं तो अगर दीदी देखे ना, इहे चुराई ले। अब चल थई मस्त संझा कई शॉपिंग करब। का खरीदी वैसे? ज्यादा कुछ ना, एक लिपस्टिक खरीदब और एक अपने मोबाइल के नया कवर लगवाई।